ओ फूलमतिया, फूलमतिया, अरे बहिनी, तनिका हियाँ आव तो। जनी कहाँ गए हमरे फूलमतिया? एक त घरे घरे घर दुआरिया से नाहीं छुट्टी रहत है कि छुट्टी रहे, गोहराऊ बिहारी तो निक से बाहरी जाए के। यस यहाँ हरामजादी। ए, सुनती नाहीं रे फूलमतिया, कहाँ चली गयो माई? आवत ही दीदी, का बाटे? तनिका जल्दी से आवा त बहिनी, थोर के काम बाटे, कब्बे से गोहराइत है, न जानी कौनी बिली महल के बैठी रहत, बोलतू नाहीं तू। का दीदी, काहे का कब्बे से गोहरावती है हमका तू? फूलमतिया, कब्बे से गोहराइत है, अच्छा ई बताओ अम्मा कहाँ गई? घरा बाटी कि चली गई खेते वते? दीदी, अम्मा त भैंस खोल के लइके चली गई सेवाने, काहे का कौनो काम बा बहुत जरूरी का? ए बच्ची, तहार जीजा आवत हैं, अम्मा से कह दे तू पनीर मंगा देती 1 किलो, संझा के पनीर की सब्जी आ पूड़ी उड़ी बना दी तोरे जीजा के ताई, जानियो? सही में दीदी, जीजा आवत हैं, तो खूब मजा आए। सही में दीदी, जीजा तो बढ़िया बढ़िया सामान लइके आवत, मिठाई उठाई लावत है, रसगुल्ला रसगुल्ला, छेना वाना, सही में दीदी खूब लावत है जीजा। बच्ची, तहार जीजा तो अउता हैं, आ चली जाओ बिहान मेला, आटा मेलवा देखिए अपने जीजा सथवा, जानियो, वहाँ अनंतवा नकचाना है। चली जाओ अपने जीजा साथे मेला वाला देखिए, वो बाबा था दो चार रोज रहिए तहार जीजा, जानती है, बहुत बहिने से ना खुशी हुआ, जब आ जाइए तब खुशी हुआ, मार फूल उतिराए लागू। जा पहले अम्मा से कह के पनीरिया मंगावा त बताई। आओ दीदी, तुहूँ बहुत मजाक करत हो, लेकिन पागल नहीं, कौन मजाक करी थी हम? आ जाओ, जौन मन के अपने जीजा साथे खरीद लियो, मेला देख लियो, चली आओ घर का संझा के। अब कौन एमा मजाक करे वाली बात है? अब ना लगे तब कबू जीजा आके घूम के चला गए, मेला बना लेके गए हमका। हाँ बहिनी, बहिनी, अरे काहे नहीं? अपने जीजा के वही कंधवा पे बैठ लू, कंधवा पे, तब जाओ मेलवा देखे, गड़िया से ना जाओ। का बा भौजी, हमहू दीदी बतलात है, तोसे काहे एलर्जी होती है? कवन एलर्जी होती है, तू आई बाटू हमरे लगे? जब हम तुसे बोली त ना, तू का करे हमसे बोले आई बाटू? बहिनी, हमका कवन एलर्जी होई? हमका कौनो दिक्कत ना होती है। अरे जीजा के साथे जायु, किंचा जवन है चपक के बैठू सट के, नहीं तो किंचा दूर बैठा। और तनिका जवन है मेला में जायु तो जीजा से कह दू गोलगप्पा खवा दइए, चाट खवा दइए, चाउमीन खवा दइए। और बढ़िया एक साथे बैठ के झलुआ वलुआ झूल लिहू, तब आयु वही लागे, जानियो। अपने जीजा के पसंद के सब पूछ लाई लिहू, जौन जौन जीजा कहिए ओका कहे जायु। आय बहिनी। भौजी, का हमार बहिनी हमरे मन सदा सदा मेलवा जाती है देखे, तो तुहे जलन होती है का देख के? तुहे जलन हुआ तो जा अपने घरे में बैठा, का करे तू हमरे लगे आई बाटू? जब हम अलगी चूल्ही आई तोसे, तो का करे के हियाँ आई बाटू हमसे झगड़वा करे? हम दुई बहिन चाहे जौन करी, चाहे बोली, चाहे बतलाई, जौन मन का तौन करी, तुसे काहे तोरे जलन हुआ तना? आय भौजी? नहीं, नहीं बहिनी, हमें जलन ना होती है। यही ताय कहत ही कि जब तू सब जनी आइ जातू, तब बूढ़ा अलग होइ जाती, और जब तक ना रहतू ना, तब बूढ़ा हमरन तेल लगावे दौड़त ही। यही से कहत ही बहिनी हो, जानियो। बड़ा ना हो भौजी, अब तू दिक्कत ना लिया। अब हम अपनी अम्मा का ना सब दिन बनाऊ खवाऊ यहीं रहबे, चिंता ना करा तू। तुम्हें बनावे खवावे वाला जो में ना आए हमारी माई के ताई, समझियो? तू हमारी अम्मा से बहुत परेशान रहत हो। बहिनी, का यहाँ हिस्सा लइके रहबू का हमरे घरा? हमरे में आधा हिस्सा बटउबू? का भैया बहिनी हरो ऐसे ननद बरुअर होती। जै दिन ससुरे में रहिए, तै दिन बूढ़ा हमरे साथे रहिए। बनाऊ खवाऊ हम। और जौने दिन से आ जइहे, वही दिन से बूढ़ा कान भर दइहे, वही दिन से बूढ़ा हमसे अलग हो जइहे। ये बूढ़ा के बनावे खवावे लगी। पट्टी असोहिए जेके कोनो जवाब नहीं बूढ़ा का। बतावा भौजी कि अबहीं तो बड़की दीदी से इतना परेशानी है, और जौने दिन हमार सदिया होई है, हम अपने ससुरे से अपन गेद गेदारा लड़का बच्चा सब लइके आउबे, वही दिन तो कितना परेशान हुआ बुआए। हाँ बहिनी, हम परेशान नहीं ना, अपन लड़का बच्चा, मनसेधू, सास ससुर, पूरा खानदानवा चली आयु, हम परेशान ना है ना केहू से। अरे फूलमतिया, हो है बेलनवा ला तो, आजकल भौजी खानदान के ऊपर ज्यादा चढ़ती हैं। आ दीदी घबरा न, बस बेलनवा लाइत है भौजी के ताई। ए बहिनी हे, डेराई तना ले आओ बेलनवा। तहार अब सब जनी के बताई, जौने दिन बेलनवा ला मार देबू ना, वही दिन दू जन के ठे पटक पटक के मारब, एका समझ लियो। अहे चली जाती है भौजी, ले जाता, जबनिया ज्यादा बढ़ गए बाटे ना। हमरे छुआ दिया बेलना, तो दू जन ना लथिया लथिया कचरी तो कहा हमरे बड़की जीजी नाव नहीं, एका बता दीता है। दीदी, भौजी के जैसे बेलनवा का सुनी वैसे भगता भागी, नहीं तो दरिया के लड़त रही खड़ी होइके। हाँ भैया बहिनी हरा 4 दिन की ताई नैहरे का चली आई थी, देख के हमका जलत ही हमार भौजाई में, देख के जलत ही, हमार खाब पहिनब ना देख मांगती, इतनी पसंद त पहिन हमार भौजाई बाटी। तो भैया बहिनी हर हमारे नंदिन के सहूर महीना भर में चार दाईं पहुँची रही है, आया है, चार दाईं पहुँची रही है, और जब चली गई है तो हमार बूढ़ा हमारे साथे हो जाए, और जौने दिन आ जाए वही दिन से हमारे बूढ़ा के चूल्हा अलग हो जाए, वही दिन से हमार बूढ़ा बिटिया के साथे हो जाए। ए मोटकी, हमार बिटियावा चाहे महीना में एक दाईं आवे, चाहे चार दाईं आवे, तुसे कौनो मतलब बा का रे? बूढ़ा, वसे हमसे कौनो मतलब नहीं ना, चाहे तार बिटियावा एक दाईं आवे, चाहे चार दाईं आवे। तोहार इहे अंजादी थी, जब तक तार बिटिया ससुरे में रहत है, तब तक तो तू हमरे साथ रहत हो। जौने दिन तोहार बिटियावा आ जात ना, वही लगे तार कनवा भरब शुरू कर दिया था, तो तू वही लगे पर बिटिया के लेके अलग हो जात। जात हू। ऊ काहे अलग होइ जात हू? अरे माई बिटिया के चलते गाँव देश के मनई हमरे सबके ऊपर हँसत हैं, जान गऊ बूढ़ा। के दुआरे हमार मनसेधू जाता है, वही के दुआरे सब पूछत हैं, का भैया, जब तक तहार बहिनिया ना रहती, तब तक तो तोरे एक चूल्हा चलत है, और जब से तहार बहिनिया आ जाती, तब से तहार माई काहे अलगे खाए लागत ही, बिटियवन के मा तोरे दुई चूल्हा जले लागत है। आई बाटू, इज्जतदारिन बनी बाटू, हमसे तो केहू ना कहता गाँव के मनई, तुमसे सब कहाँ है? ए बूढ़ा, कहा तुसे कहिए सब, तोरे इज्जतिया नहीं ना, नकटा मनई से मनई कहत है, इज्जतदार वाले सब कहत है, तुसे क्या कहे, इज्जत हुआ तो एको पैसा तब तुसे मेहरारू मनसेधू केहू कहत है? हुआ तब इनका बिटिया बेलना से मारे दौड़ी है। बतावा, ये कोनो तरीका है, ऐसे धमकी दीन जात है? ऐसे बेलना से मार, उसका आवत है जौन तू बूढ़ा। चढ़ाई चढ़ी बाटी तहार बिटिया भाई, अपने आप ना चढ़ के बाटी जाने बूढ़ा। ए मोटका ना हो, का हुआ हमार बिटिया कह दी तो तू का मारिन दी? हंसौआ मजाक सब ही करत है। हमार बिटिया ना है, हम ना जानत रहन कि तू अपना चिढ़ जाबू, नहीं तो हमार बिटिया हंसौआ मजाक करबे न करते, तो उसे जानी मोटका ना हो। मिला के बूढ़ा, एक बात यह जान लिहू, अब जैसे अलग चूल्हा जलत है, वैसे सब दिन अलग चूल्हा जलायू। अब हमारे सबसे कोनो तू रीत भात न रखियो, का बता देता है, जान गऊ बूढ़ा। तहार बिटिया बाटी, तब तक तुहे बनइहे खवइहे, ओके बाद तहार बिटिया ना रहिहे, तब तू हमारे सबके साथे रहे के कोशिश किहू ना, अपन अलग बनायू खायू, जान गऊ, हम तुहे बनाए के ना खवाऊ। अरे हो मोटका ना, का कहू तू? हमका ज्यादा धमकावे के कोशिश ना किहू, एका जान लिहू। हमार जहाँ मन कहे, जेकरे टाइम मन कहे, वही टाइम खाब, वही टाइम रहब। एका तू समझ लिहू, हमें धमकावे के कोशिश ज्यादा ना किहू, समझियो? काई त ना ना बूढ़ा हो, ई जवन कहत ही ना, सही कहत है, असलियत बात यह है। एका तू समझ लिहू, अब हमसे कौनो तू रीत भात ना रखियो, समझियो? हमारे जे अपनी बिटिया के बुला लिहू, उहे तहार बिटिया तू का एक लोटा पानी दे, खटिया पे मरत रहबू, फोन करके बुला लिहू अपन बिटिया, उहे तू का एक लोटा पानी दे, हम ना देबे। एका तू समझ लिहू बूढ़ा, एका तू परे दिमाग पर नोट कर लिया एकदम से, कलम और कॉपी लेके, जान गऊ जतनी बात आप तो का समझाई ता बूढ़ा हो। तो अपनी बिटिया के उते अलग होई जात, बिटिया के हम खाए लागत, बिटिया के कहे से, वैसे बिटिया के बुला लू, सेवा कराऊ अपनी बिटिया से, समझियो? मोटका ना, बिटिया कहे में ना खाए लागी त का करी, हमार जहाँ मन के तहाँ खाबे, समझियो? जब तू खाना ना टेम से बनाए के दे पबू, त हमार बिटिया बनाए के खाए है ये, जान गऊ? बतावा बूढ़ा, जवन तहार बिटियावा एक रोटिया दूसर के चूल्हा पर सेके दौरत अलग बनावे, वह रोटिया एक चूल्हा पर 10 ठी सेक लिए, तो सब ही घर में खा लिए, उ ना सही बात है। ओ अम्मा, अम्मा, हियाँ का करती है? देख ना बिटिया, ई मोटकी हमसे लड़ाई करती है आई के। बूढ़ा, हम तुमसे लड़ाई आई यही कि हम यहाँ खाना बनाई था, तू आके हमसे लड़ाई करती है। आए बूढ़ा, का झूठवा बोला तू? क्या बिटिया, देखत है मोटकी की जबान कैसे कचर कचर कैंची की तरह चलती है। ए अम्मा, कहा तो बेलनवा फिर लाई भौजी के ताई, बिना बेलनवा लाए सही न होई है ये, समझियो? बूढ़ा, देखियो तोहार बिटिया कैसे बात बात पे धमकी दिया थी बेलना का। देखियो, तौने कहा तू हंसौआ मजाक करती हमार बिटी है। ठीक है, आज हंसौआ मजाक हो जाए, घबरा ना। बिटिया, ई मोटकी काहे भाग गए? अम्मा, हमका लागत है भौजी डेराई गई, यही से भागी गई, जानियो, डेर पकड़ू तो है बहुत। बहिनी, बहुत बेलना देखावत हूँ ना, अब हम कलछुल गएन, अब जा तू बेलना ले आओ, अब चला दू जनी हंसौआ मजाक कर लीन जात कस के। मोटकी, ते कलछुल लेके आई बाटिस लड़े हमारी बिटिया से? तहार बिटिया बेलना से हमसे हंसौआ मजाक करत है बूढ़ा, तो का तोरी बिटिया से हम कलछुल लेके ना हंसौआ मजाक कर सकित? भौजाई यही तो, ननद भौजाई गया आज होई जा हंसौआ मजाक कस के। चला कलछुली से। जा बहिनी ले आओ बेलना जा। भाग चला था बिटिया, अकेले खड़ी ना हुआ। बला ले जाते बूढ़ा अपनी बिटिया का, बलाए न ले जा। आज हंसौआ मजाक कस के होई जाए हमार। तोरी बिटिया से जानी हूँ, घबरा ना। जीत जाए तार बिटिया का निमर दू बरिया हमसे। मोटका ना भैंसिया गदहऊ, तू कलछुला लइके चली बाटू, हाँ? तोरे शरम लिहाज नाई ना? ये सुधुआ के पीले बाटू, हमारी बिटिया के मारे कलछुला से आई बाटू। बूढ़ा, जब तहार बिटिया बेलना से हमें मारे दौड़त है, तो तोरी बिटिया कलछुली से न मारित का हुआ? हाथे से जीतब हम इनसे। लागियो जी न भौजी का बता देता है बस, बहुत कमाई लागियो, नहीं तो थूरब ना बेलना बेलना तुमका थूरब। बतावा, बहुत ज्यादा बनत हो ना तू।